आप सबका अवधी भैया का नमस्कार। अवधी के पहचान पूरी दुनिया मा गोस्वामी तुलसीदास जी से है। तुलसीदास जी रामचरित मानस का पूरी दुनिया मा पहुँचाएन, घर घर पहुँचाएन, जन जन तक पहुँचाएन। गोस्वामी तुलसीदास जी के जयंती यही माह मा पड़त है। सावन का जो महीना चल रहा है, पवित्र सावन मास है, उस पर तमाम आयोजन होए जा रहे हैं, जेके बारे में हम बात करब अवधी विद्वान डॉक्टर राम बहादुर मिश्र जी से, जो आज हमरे साथ हैं। डॉक्टर राम बहादुर मिश्र जी अवधी के बड़े विद्वान, अवधी के पुरोधा हैं, अवधी आराधक हैं। आज हम उनसे बात करब और जानब कि कैसे का है परिकल्पना, कैसे का रूपरेखा तैयार गए। गुरु जी प्रणाम, आपका सबसे पहले हम स्वागत करित है। बहुत बहुत धन्यवाद। और गुरु जी, का जौन है, कैसे यो सब जौन होए जा रहा है रामचरित मानस, तुलसीदास जी के जयंती का लेके? ऐसा है अवधी भैया, आज के 40 बरस साल पहले हम अवध भारती संस्थान के स्थापना कीन रहे और वो दिन रहा यही तुलसी जयंती। 40 साल के समय बहुत होते हैं। वो दिन हम एक परिकल्पना कीन रहे, वो समय 40 साल बहुत बड़ा होता है। तो हम एक परिकल्पना किया कि तुलसी जयंती के दिन हम ई संस्था के गठन हुए, अवधी के, अवध भारती के गठन हुआ। तो वहाँ उस समय न हाल रहा है, न कोनो व्यवस्था रहा है, सारी चीजें। और उस समय हमार चूँकि नई नई नौकरी तो बहुत ज़्यादा आर्थिक वो नहीं रहा, तो हम एक छोटा सा हाल रहा, वहाँ एक श्याम पट पर तुलसी जयंती समारोह लिखा और प्रेस वाले आए, चार छह कुर्सी, बाकी जमीन में पट्टी बिछाए के सबका बैठावा। आप समझो कि उही साइज 40 साल पहले स्वतंत्र भारत से बड़ा कोनो अखबार नहीं रहा, और स्वतंत्र भारत हमार पर पूरी संस्था के इतनी रिपोर्ट छापिस कि लखनऊ तक वो आए, लखनऊ में छपत रहा। और वही कार्यक्रम में हम जैसे बात चाय समोसा ये कुछ नहीं, 2 किलो बतासा आ 1 किलो तुलसी दल, वह प्रसाद स्वरूप एक एक मुट्ठी दीन रहे। आजो जो लोग जिंदा हैं हैदरगढ़ में, कहा थे मिश्रा जी वो कार्यक्रम के, जो के, तो हियाँ से तुलसी जयंती के शुरुआत भई। बाकी अब आप जानते हो कि हम अवधी के क्षेत्र में काम करे के लिए तो तुलसी से बड़ा आदर्श हमरे लिए कौन है? तो ई लिए तुलसी जयंती अब भारत और नेपाल में विगत 14-15 साल से तुलसी के जन्मदिन का अवधी दिवस के रूप मनावा जाता है। अब की 19 तारीख का तुलसी जयंती पड़ रही है। हम लोग जाए के नेपाल, जा नहीं पाए थे, तो वही उपलक्ष्य में अब की हम 15 दिन का एक पखवाड़ा मना रहे हैं कि तुलसी यात्रा के नाम है और तुलसी सभा, दो ही काम ही है। तमाम सारे विद्वान जी हैं। गुरु जी, जैसे आप बताओ कि अवधी जयंती और तुलसी जयंती मना रहे हो आप लोग, तो तुलसी जयंती अगर हिंदी तिथि के हिसाब से हम बात करी तो कब पड़त है लोगन का, जैसे आगे लोगन का पता रहे? ऐसा है कि यह बहुत बड़ा संकट आएगा। जी। हमार नई पीढ़ी कॉन्वेंट कल्चर वाली, हाँ, वह जानते नहीं चैत बैसाख जेठ आषाढ़ का है। जी। वाह, जनवरी फरवरी जान जाते हैं। तो ये सावन के महीना, देखो महीना, महीना तो एक जान सब लोग, हाँ, हाँ। कि महीना में दो ही पाक होते हैं, जी। 15-15 दिन के। हाँ। तो पहिल पाक किस पक्ष रहत है, जेका कहत है अंधेर पाक, और दूसर पक्ष रहत शुक्ल पक्ष, जेका का उजेर पाक। जी। तो उजेर पाक के, सावन के उजेर पाक में, माने सप्तमी तिथि का तुलसी पैदा भय रहे, तो वही का तुलसी जयंती मनाई जात, पूरी दुनिया मनाई जात। अब की बार का कार्यक्रम है, कैसे, का रूपरेखा आप लोग तैयार कीन्हे हो है? देखो, रूपरेखा ये है कि जाहिर सी बात है, जौने क्षेत्र में आप काम करे हो, तो वही आपका मानक आदर्श बन जाता है। तो अवधी में काम करत भए हमरे लिए तुलसी जो है, मतलब जो है, वही हमरे आदर्श है, वही हमरे पूज्य हैं। दरअसल आज के 100 साल पहले जब जॉर्ज ग्रियर्सन, जब देश गुलाम रहा, तो वही करीब 30 साल तक भारतीय भाषन का सर्वेक्षण कराइत रहे। जॉर्ज ग्रियर्सन मतलब आज के जैसे आईएएस होते हैं, बिहार प्रांत में रहे। तो जब वही कराइन के पूरे देश के नौ खंड में है, वो हमें किताबें हमें दिखाओगे आप। जी, जी। तो वही एक टिप्पणी किहिन रहे कि अगर यूरोपीय समाज भारत का समझा चाहत है, तो रामचरित मानस के अनुवाद जितनी यूरोपीय भाषा में होइ जाए, इते बड़ी। आज हियाँ आपके देश में वामपंथी लोग तुलसी का गरियाए रहे, का के, 50 साल से खास करके। जी, जी। तो तुलसी जैसा बड़ा जो है कवि साहित्यकार विश्व में नहीं हुआ है। उस आगे चल के हम बात करबे कि तुलसी का अवदान का है। जी, तो ये इस बार कब से शुरू हुई रहा है वो कार्यक्रम, वो कहाँ से शुरुआत हुई रही? पखवारा जौन है हमार 15 दिन के होत है। जी। पखवारा वही जो पाख वही है। हाँ, हाँ, हाँ। तो 15 दिन के, तुलसी जयंती तो 19 का है, लेकिन 17 तारीख से हम पखवारा शुरू कीन 31 तक। जी, जी। तो हमारे गुरु जी सूर्य प्रसाद दीक्षित का आप सब जानते हो, हाँ। उन्हीं के निर्देशन में तो हम 17 तारीख को शुरू कर रहे हैं। उसके बाद गोंडा में, बहराइच में, नेपाल में, बाराबंकी, अमेठी, रायबरेली, मतलब अवध के 14-15 जिलन में 15 दिन में हम प्रयास कर रहे हैं कि कार्यक्रम हुई है और हमरे साथ कम से कम 11 संस्था जुड़ी हैं कि जी का मनाए रही अपने हमरे अवध भारती के तत्वावधान में ला रही। गुरुजी, आप बहुत अच्छी जानकारी देने हो, बड़ा अच्छा लाग और जनता के बीच में, आम जनमानस के बीच में यह बात पहुँचे के चाहिए। गोस्वामी तुलसीदास, जिनकी वजह से आज अवधी जानी जात है, पूरी दुनिया में जानी जात है, पढ़ी जात है, बोली जात है, और दुनिया का कौनो हिस्सा ऐसा नहीं जहाँ कौनो न कौनो वक्त रामचरित मानस का पाठ हर समय हो ही रहा है, कहूँ ना कहूँ होत रहा है। तो बाबा तुलसी का याद करे का एक पावन यो अवसर है। सावन के अवसर पर जैसे गुरुजी बताएन कि तुलसीदास जी की जयंती है, तो इनका पखवाड़ा यानी 15 दिन का एक कार्यक्रम, जैसा कि डॉक्टर राम बहादुर जी बताएन हैं, जो तय कीन गा है। और हमार गुजारिश है, जौन अवधी प्रेमी हैं, अवधी बोले वाले लोग हैं, उनका जहाँ मौका लागे, वही ई कार्यक्रम में जरूर सम्मिलित होएं। धन्यवाद।